ए भैया, हे। ओकरे चारे चोंची तो बा। ए, दिन के। अरे, चार चोंची न रहे तो का हुआ, छह चोंची रहे? चारे चोंची भैंसी के होत है। ए बाबू, हे। मुँहा ऐसे ऐसे कर, मैं लागत कुछ का होए गे बा। बीमार तो नहीं ना? हमका लागत है। मैं तेरे प्यार में पागल, मैं तेरे घूम रहा हूँ, मैं तो भैंस ढूंढ रहा हूँ। ओ, ए, सारे नहीं के, भैंसिया का होई गे सारे, हुआँ जौन बा गाना गावत है। बतावा, जियड़ जौन बा, ये सीजन का आखिरी रहा। अब बतावा, कहाँ मिले कोयर हमरे सबका काटे का? गन्ना के सीजन खतम होइ गए, अपने भैंसी का कैसे मोटवाउब हम? लेकिन मोटवाउब तो हइये, मेहनत कइके उनका एकदम गल्लू गल्लू कइ दियब। हाँ, जने गाँव देखाए परे केहू भैंस बा। अब हमार भैंसिया खाए। ओहो, ई हमार भैवो यही भैंसी के पीछे मर जात बा। ई हमरे मनहू अखी नहरे में भैंस का पाए, ई समझ ले कि वही पीछे ई हमार भैवा मर जाए। रह जा, अब तुहैं बिना बेचे हम दम ना लियब, ना तो हमार भाई मर जाए। ऐसन बेचब, इतना कल्ले में बेचब कि हमार भैवो न जाने पावे, ना तो ई बहुत रोई, भैंस पाए ही, भैंस पाए ही, अपमान कुछ करैया हइये ना। हमरे बस के ना बे कुल। ये ससुर मर जात है, अगर बेच न लिए भैंस, ई सार मर जाए। गउँवा में तो एक्कौ सौदा ना मिला, चला वही गउँवा में देखी तो। अरे क्यों बा हो मालिक, एक्कौ सौदा उदा बा हो? अक सारे नहीं के, ई का जंगलवन के सौदा बेचत बा तू? चला वही गउँवा में गोहराया। वही गउँवा में? हाँ, आवा। वाह, देखा गाँव निकचाई है। अब सुन ल्या, हाँ। अंड बंड न किहा भैया, यह जरूर माल पट लिया एक बार। मेहरारू पटावे एक बार। एक ससुर नहीं के मेहरारू ना, सारे हरदम अंडे बंड सोचत रहता। हमरे सब गाय भैंस खरीदे आही, जौन बा मेहरारू पट लिया आही। चला। चला, चला। अरे ससुर नहीं तो, हुआँ जंगलवा में भूत भवानी खरीदत रहे, सौदवा बेचत रहे है के। यहाँ जौन बा, अब गउँवा में हला है तो ना गोहराए पावत है। अच्छा, अच्छा, गोहरावत है। अरे क्यों बा हो मालिक? भाई सौदा उदा। ये देखा ही एक जने वाला है। मालिक। अरे मालिक। कहाँ? अरे कौनो सौदा उदा बा? हाँ, हाँ, बा। फैजाबादी बंडा। हाँ? अरे यार, फैजाबादी बंडा ना खरीदे आही रे बाबू। अरे बाबू, तुहीं तो सौदा पूछत है, सब्जिया वाले आवत है तो वे सौदे कहत है। जा रे बाबू, कहत होइहैं, हम जौन सौदा खरीदत हई, गाय भैंस खरीदित हम। जा रे बाबू, हम व्यापारी होई, व्यापारी। आरी? अरे आरी पेड़ काटे वाली ना रे बाबू, हाँ। हम गोरू भैंस खरीदे वाला व्यापारी होई, व्यापारी। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत सही समय पाए है। बाको? बैठा, बैठा, बैठा। बाको? हाँ, हाँ, बाय, बाय। हाँ। हाँ, हमार भवा बहुत परेशान बा। हाँ। कौनो हइयो ना है। अच्छा। अभी चुप्पे में बेच दिए। एक काम कर भैया। हाँ, हाँ। भैंसिया देख ले। देख रे बाबू, खोल, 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 गेटवा खोल दे। रुक जा भैया तो। हाँ। करे रे बाबू हे। हाँ भैया। अरे कुछ दमवा मत बताओ। दमवा ऐसे ती देखते हैं भैंसी के, देते हैं ना 70। हाँ, 70,000? और का राजू, भैंस खरीदे आया, कौनो बकरी खरीदे आया? ए भैया, हे। ओकरे चारे चोंची तो बा। ए, राजू नहीं के। अरे, चार चोंची न रहे तो का हुआ, छह चोंची रहे? चारे चोंची भैंसी के होत है। जा रे बाबू, तो कुछ देख कर, जब चारे बा तो 30,000 ले लिया, छोड़ा। 30,000? का रे बाबू, कुल कमीन बा तो का कर? कमन कमी बा? अरे चला, ऐसन बात बा तो 60,000 दे दिया। ए भैया। यार बाबू, पुछिया हिलावा करत बा। पुछिया हिलावा करत बा। भैंस खरीदे आए। अरे पुछिया हिलाए ना, माछी वाछी लगत ही, पूछ हिलाए ना। करे बाबू, कहूँ बीमार तो नहीं ना? अरे, बीमार नाहीं बा यार। जा यार, न तोहार वाली बाबू, न मोर वाली। हम जौन कहत हई, न 30 सही, 35 लइ लेते हैं। नाहीं, 35 ना पड़ी। जा रे बाबू। 55 कम से कम दिया। ए बाबू हे। मुँहा ऐसे ऐसे कर, लागत कुछ उनका होए गए बा। बीमार तो नाहीं ना? हमका लागत है। अरे भैंस खरीदे। अरे मुँहा हिलावत बा, ऐसे ऐसे पागुर करत बा, सब उनके खाना हजम होत है। और देख। हे रे बाबू, हे। हाँ, देख ले, देख ले। जा रे बाबू, न तोर वाली, न मोर वाली। चल, 40 लइ ले, छोड़। नाहीं, 40 ना देब। हे बाबू, हे। हाँ? ओकर अँखिया चमकत बा, सिंगिया छुअत छुअत बा। हाँ। हाँ। तो का सिंगिया एत्ते तेत्ते रहा, जेने तोरे पिछवाड़ में लग गया। जा रे बाबू, जब वहमें एतना आयब बा, तो हम लास्ट 40 तक का देब। बस, इससे ज्यादा ना देबो। नाहीं रे बाबू, जब एतना आयब बा, आखिर हम तो बेचे के बा, ओका दूध तो दुहे के नाहीं ना हमें। अरे यार, अब का बताई, अगर ना दिए तो भागो मार, मर जाए एक पीछे। जा, जब तोहार बात बा, तो दे दिए थे, ले जा। अब ये बनजवा कहे दीत ना। अच्छा। हाँ, इतनी कमी निकाल दी हमरे भैंसी मा। हाँ, बतावा, हाँ। अब भैंस ठीक ठाक बा, लेकिन अरे, तो कमियवा रही तब ना निकाल दीस कि वैसे ही निकाल दीस। अरे चला यार, ज्यादा बकवास ना करा, पैसा द्या और ले जा। मोबाइल ये निकाला, ऑनलाइन कर दी वहीं पर। नंबर बताओ तो भेज दिया। हाँ, नंबर यहीं डायल कर दे। ले भाई, यही नंबर पे भेज दिया। अच्छा। हाँ, ठीक बा, भेज देते हैं। जा भाई, सब दे दिया, ले जा। का बताई ना, मर जाई। देख रे बाबू, मैसेज आए होई, 40,000 भेज दे। चल ठीक बा, आइगे बा। ठीक बा? मैसेज आइगा। भैया, चल, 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 चल। चल। तू ही खोलबा। हाँ, हाँ। जात हई रे बाबू, हैं? नहीं, नहीं, चला, चला। हाँ, चला, आवा। साइकिलिया लाई ली, महू चला, चला। आवा। मेरे मालकिन भैंस का भाई, का बजा के मार डाल। का बताई, भैंसिया बेचू लिहन। अब हमार भैवा जो जाने पाए, तो ओकरे देह में खून न रह जाए। अरे भैया, तोर रिश्तेदरिया मर गया बा का? ऐसे ऐसे नहीं के, भैंसिया तो चली गए। अरे भैंसिया कहाँ चली गए? अरे हमार भैंसिया कहाँ चली गए? हमार भैंसिया कहाँ चली गए? हमार भैंसिया कहाँ चली गए? अरे ससुर मर जाए। हमार भैंसिया कहाँ चली गए? अरे ससुर मरी ना आई गए। हाँ। चली गए। अरे ओका बेच दिया। बेच दिया, अब देखो, हमार भैंसिया काहे बेचा? देखो, हमार भैंसिया खाली काहे बेच लीना। अच्छा जा, जा, रो ना, बेचे ही, मरी ना है बा। अच्छा, मरी ना है ना? नहीं। तो काहे बेच लिया, इतने बढ़िया हमार भैंस रही है। अच्छा भैया, भैंसिया बेच लिया, का भौजी से बताया है? नहीं बताया था ना। अब्बे देखा जाते भौजी से बताया दिया कि भैया भैंसिया बेच लेना, अब्बे देखा, तो बुला के लेके आवत है। ये देखा दीदी, ये वाला वीडियो कितना मस्त बा। हाँ, बहुत गजब के बहिनी नाचे बाई। भौजी, भौजी, भैंसिया भैया बेच ले। बेच लिहे? हाँ। अब्बा हमका भी बहुत गार हम बताई थी। अरे दीदी, ई तो नैहरे में निशानी रही तो, ई तो खत्म होइ गए। आज तो निशानी खत्म होइ गए। भौजी, चला देखा तो। जब भाई, चला बताई थी हमने बहुत गार जौन बाटे, आज अब्बा उन्हों बताई थी, वीडियो। देखा है। चला देखा, देखा। कहो, भैंस बेच के गोड़ा नबिन सोवत है। अरे त काव करी? देखत है हमरे भैवा यही में कराए मार डाल दिया। अरे तहार भैवा मरे तो घर पर है। हमरे दोनों बहन तो मर डाल गई। भैया भले तू भैंस बेच दिया। वो देखा, देखा लड़का होगा। ओहो, हमरे नैहर तू तो निशाने मिटा दिया। अरे तू तो ये। अरे का चाहत है, हमरे सब मिट जाए? हाँ, भैंस पकड़े रहा, हमरे कुल्ला लागबे, हम कुल्ला कइ के आवत ही। जा, जा। हाँ। तेरे प्यार में पागल मैं तो घूम रहा हूँ, मैं तो भैंस ढूंढ रहा हूँ। मैं तेरे प्यार में पागल, मैं ऐसा घूमता हूँ। मैं तेरे प्यार में पागल, पागल, मैं ऐसे घूमता हूँ कि जैसे भैंस ढूंढता। ए, सारे नहीं के, भैंसिया का होई गे सारे, हुआँ जौन बा गाना गावत है। हाँ। का होई गे भैंसिया? अरे हम हिन फिरा। का? यही, यही, अरे दादा। यही का छोड़ के रहन सारे हम। 40,000 हमार रुपया बुड़ाई दिहा तू। सारे यहाँ से। अरे राम हो। अरे, ना मारा भैया। इतना मेहनत, अब आज के बाद ही हमरे पीछे आया न बताई देते। हाँ, ना आओ, अब जा। तेरे साथ से रखब ना हम तुम्हें अपना। हाँ, ना आओ। हरामखोर। हाँ, वह देखा, भैंस भगाई गए। हम कहत रहन, मटकाओ, ई भैंस जौन बा रुके ना, ओका केहू कंकाली रोक ना पाए। 40,000 रुपया वो मिल गए और भैंसियो भाग गया है। तब तो जब 40,000 रुपया वो पाई गया और भैंसियो आई गए, तो हमरी ताई नथुनिए गढ़ाई दी। और जीजा हो, हाँ? हमरी ताई कमर करधन लिहा और पायल लिहा और पायल। हाँ, हाँ, तोहरी ताई लउबे करब भाई। जीजा, जरूर लाया। हाँ। बहुत बढ़िया हो गया। फिर हमरे मूड़े बवाल आई गए। अरे राम हो, अब चली फिर भैंसिया खवाई हो।